कन, तू जौन फॉर्म भरे रहा कॉलोनी वाला, तो उ फॉर्मवा कहाँ देहे रहा? ऑनलाइन करवाए रहा कि उनका सभासद का देहे रहा? देखो, ऐसा है कि जब हम फॉर्म भरेन रहा, वही समय पे फार्म हम भरे नहीं चाहत रहन, लेकिन सभासद आए और हमसे कहेन कि भर दियो, तो वो बीत गा आज के 3 साल पहले, जब वो भरवाइन रहा। अब उनका हम फॉर्म भर के दे देहन रहा, वो ऑनलाइन करवाइन कि अपना खुद जाके स्वयं दे देहन, ये हमका नहीं पता है। तो का अब ना आई का? अब कॉलोनिया ना भरा जाई दोबारा? आई काहे ना आई, लेकिन अब दोबारा इलेक्शन आइगा है और इलेक्शन फिर जे लड़िहैं और जे जीती, जे सभासद बनी, तब दोबारा फिर दिलवइहैं। जे नहीं पाए है, तेहका तेहका फिर मिली दोबारा। अरे, सब कोई पाइ गवा है कॉलोनी, बनवाए लिहिस, और हमहू भरे रहन, हम पइबे नहीं किहन, हमार घर गिरत है और हमका रहे के ठिकाना नहीं है। और बताओ, सबका दे दिहिन, सबका बाँट दिहिन, हमका देबे नहीं किहिन। तू होशियारी तो देखायु, और ये मेर होशियारी नहीं देखायु, ये मेर होशियारी देखायु कि कहूँ झिनकरो न जान जाए। 6 महीना पहले हमसे भरी रहा फार्म, चुप्पे चुप्पे, तब एको जबान नहीं आयु कि लाओ झिनकन से पूछ लेई, या झिनकनो कहें तो फिर हम बताई देई कि आवा है, कॉलोनी बटत है और ऑनलाइन कह दियो या सभासद कह गए हैं, तब जैसे जाने पायु तैसे जानियो कि हम मार गिरायन। पायु फार्म बस तुरंते भर दिहु और चुप्पे चुप्पे भरियो, कागज लुकवाए लुकवाए ले ले गयो, तब नहीं बतायु कि आई हमहू लो बताई दीन हो कहन। अब देखो, अब आई है, अब सलाह ले आयो है, अभी हमें पता है। नाही, ई बात नाई रहा। अरे हम जानेन कि तू सभे जानत हो, पहले न भरे हो, हम पिछड़ गएन, हम जाना ई, और तू बतावत हो कि हमका बतइबे नहीं किहो। अब बात बनावे कोई सीखे तो तुहसे, मतलब वही सैतिया तो भर भर के मार, घर भरे के, अपने लड़कन के, अपन और अपने मर्दे के, सबके नाम तो वहाँ डाले रहू और लिस्ट में नहीं आवा नाम, तब मार बक दियो। और हम जब जाने पायन, तब हम जाए के सभासद से कहन, तब सभासद कहिन कि रुके रहो, जेहके घर बना है तेहका ना मिली, होइ सकत है तोहार एक कमरा बना है और ना पाऊ, तो 50 रुपया के फार्म और फोटो वोटो खिंचवइहो, सब लगइहो, तो वहाँ सब तोहार नुकसान होइ जाई। तब रुके रहो, बतइबे, जब सब कोई भरे लगे हैं, तब बताए देबे। तब तो हम बदिया में हन भरे रहे, बदिया में सभासद हमरे पास दौरे आए और कहिन, "ये सब है भरे हैं, निक्कियो भरे हैं, रिंकू भरे हैं, पिंटू भरे हैं, झगरू भरे हैं, मलहू भरे हैं," सबके नाम गिनाइन एक तरफ से। तब हमसे कहेन, "तुहू एक फार्म डाल दियो।" तब एक फार्म हमहू डाल देन। ओकरे बाद हमरे मन में एक और आवा कि एक छोड़ लो, दुई डाल दे, अगर फंसी तो एक नहीं, एक तो फंसिन जाई। तब तो हमार दुई आवा, अरे हमार तो दुई दुई ठो आइगा रहा लिस्ट में नमवा, तब एक ठो कटवाए दिहन। आई, दुई दुई नाम आइगा रहा लिस्ट में? अरे दादा, तो हम तो भरेन रहा तुसे 6 महीना पहले फार्मवा, हमार एको जन के नाम आवा नहीं आवा, और हम तीन तीन जन के नाम डाले रहन, और तोहार दुई जने भरे दुई जन के आइ गवा। हमरे किस्मतिये में जानो नहीं लिखा है का? आए नहीं, हाँ, बहुत चतुर तो बनत रह्यू, पहुँच गयू तुरंत सभासद लगे पहुँचियो। अब जानियो कि सबसे पहले हमरे पइबे, हमहिन पइबे, और केहू से और बताए ठीक ना, दो चार दिन से और बता देतू कि तुका अपने जेबी से लगावे के रहा कि तोहार रुपया कोई जात रहा। अरे सभासद देती, सभासदो अपने घर से नहीं देत रहे, सरकार लागू किया रहा, तब तो जात रहा, सब कोई फार्म भरे रहा, झूठो नहीं नाव लिहू, अकेले अकेले माल काटे लागियो। अब नहीं आवा है, अब दौड़ दौड़ पूछत हो, अब कब भरा जाई, अब कब भरा जाई? अब जब भरा जाई तब भरो। तो झिनकन ई बताओ कि का घूसो पात लागत है? नाही, नाही, घूस पात नहीं लागत है, ऐसे दे देत हैं। तो का कुछ पहलू देक परत है? फरमो डलिहो, तब पता लाग जइतो है सब। अब पहले न सब कबुलवाए लियो, हमका कोनो पता रहा कि हम दिहन है एको घूस, कि हम पहले दिहन है? तू तो मार रिसियात हो, तनको मार सीध बोलते नहीं हो। रिसियाई काहे ना, रिसियाए वाला कामे किहे हू। जब तू फारम डालू रहा, तब हमसे एक्को जवन नाहीं पूछू और ना आयु बतावे कि झिनकन तुहू एक कॉलोनी के डाल दो, जबकि हमरे पास रहे ठिकाना नाहीं रहा। तब्बे जो बताए होतू, तो आज तोहरे ऊपर रिस ना लागत। कसम खाए थे रामो राम, हम जाना कि झिनकन पाए हैं, झिनकन भरे हैं फारम वारम, उनका पहले से पता है। रामो राम कहित है, हमें नाहीं पता रहा कि तू नाहीं जानत हो। जानत तो तू बहुत कुछ ही हो, और जान जान के अनजान बनत हो, खाली बुद्धू बनत हो। मुँह बाय ताका करे हो, जहाँ कहूँ कोई अइहैं, दौड़ के लपक के पहले सभासद लगे तुहिन दौड़त रहो। हे झिनकन, हे झिनकन, कोनो उपाय हो तो हमहू बताओ, जौने हमहू पाए जाई एक कॉलोनिया। अब तोहका कॉलोनी लेक है, तौन बताओ। अगर लेक हो तो हाँ बताओ, तो ओके उपाय हम बताई। और ना लेक हो, खाली ऐसे आई हो मुँह चपरत हो, तो कोनो बाते नहीं, बात हटाओ। हाँ झिनकनवा, हमका लेक है, सही बताओ, कौन उपाय है, बताओ, जल्दी बताओ। अगर तोहका रुपया खर्च करिहो तो कॉलोनी पइहो, और रुपया पहले सबसे लाइके 2000 हमका दो तू। तू हमका 2000 लाइके दे दियो और हम तोहार कॉलोनी भरवाए देत है, लेकिन और केहू से नाव न लिहो। बाकी और रुपया जब तोहरे बैलेंस आए जाई खाता पहिन, तब रुपया हमका लाइके चुप्पे दे दिहो, ओके पहले नाम न लिहो। तो बदिया में कितना देक परी? 2000 आज मान लो दे देबे, तो बदिया में कितना देक परी? ऊ सब रुपया तब्बे बतैबे, ऊ सब अभी सीक्रेट रही। अभी मामला एक्को खुल्लम खुल्ला न हो पाई। जब तोहार कुल कॉलोनी बन जाई, जब बन के बिल्कुल कंप्लीट हो जाई, तब रुपया जान पइहो कि कै रुपया दिहन टोटल। ओके पहले जौन खर्चा लागी, तौन वही लागे बतावा जाई, वही लागे दे दिन की हो। एक्को रुपया बतावा ना जाई पहले। ठीक है, तो संझा के तुहका हम रुपया लाए के दे देबे, कहाँ मिली हो? अब मिले का है, बार बार मिलबे तो लोग शक खइहैं कि झिनकन काहे इतना इनके पास लहटियान रहत हैं, और लाए के यही लागे लाए के दे जाओ हमें।